भगवान, पूरा काम ऐसे डाला है, ये बुढ़िया अभी सो रही है। मोर लड़का रो रो के जान दे रहा है। ए बुढ़िया, उठ। उठ जल्दी। का बा दुलहिन? उठ जल्दी खटिया से, जल्दी काम वाम करा। उठा। सुबेरे से के मरत है, पूरा काम करे सुबेरे से हम। तनी आराम करे लागे तो आज हमका मारत डांट दिया। वो बच्चा रोवत है। उठा, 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 उठा। सुबेरे से कवन मुँह नाई गवार। एकरा बाद केहू नाई यार पूछ ले बुढ़ापा काहे बा। सुबेरे से के मरत है, केहू का नहीं। सुबेरे से खा पी के लेटी है, बतौती है, काम हम करा करे तो काम करेंगे नहीं है। चला काम हे करा। भगवान, हमार किस्मत फूट गया रे बाबू। रोवा ना, जा काम करा सीधा जाके। जा, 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 जा। लड़कवा तो हम नहीं, नहीं कमवा कर। जा जल्दी वहाँ काम करा। काम करे गए, नखराबाजी करे थे मैं। ओ, अच्छा, लो, लो, लो। लो, लो, लो। ये देखो, ये देखो, गाड़ी आ गई। उठिए जल्दी। तो मर गया। चलिए, उठिए जल्दी। हमके नहीं है, हम बोलाइए। अरे यार, इनका भी बहुत, उठिए जल्दी, जल्दी चलिए, काम करिए। मेरा बच्चा रो रो के बिल्कुल परेशान है, आपको परवाह ही नहीं है। सुबेरे कुछ खाना है, भूख लगा। काम करिए, सुबेरे से खाना खा लिया है, पहले दे दिया हम खाना। जाइए आगे बर्तन वर्तन धोइए, झाड़ू पोछा करिए, फिर बाद में खाना मिलेगा। जाइए जल्दी, जाइए। काम हम करे के नहीं, बहाना भर कइ दे बस एक बनावे का। काम धंधा कुछ नहीं है, नहीं है, बस नौटंकीबाज है एक नंबर के। हाँ, चलो, चुप रहो। दुल्हनिया। हाँ। तोर अम्मा कहाँ गई? मैं क्या जानूं, पूरा दिन भागती तो रहती हैं, काम वाम बोले तो कुछ करती नहीं है, खा के भागती रहती है बस। अरे तो भैया, हमार सबे क उमर काम करे लाए भई, अब बुढ़ाई गया है, अब तू सबे सेवा करबू कि हम सब करब तोहार भैया? हम बच्चा ना देखे, सेवन करते रहे, बताइए। बच्चा देखे का, बच्चा तू सबे नाही रहा का, तो सबे हम सबे नाही सही पाल के बड़ा करे आई, तोहरे भतारे का, आज हमका सबे चली आ तू बतावे कानून। जाइए काम करिए, आप भी यहाँ पास वो ना बताइए, ठीक है ना? अरे तो हम सबे पाल पोस के तोहरे भतारा के तना बड़ा कई दे, तुम बैठ के मोबाइल चलाउबू, एक ही होगी टिकटॉक बनाउबू, हम सबे चली काम करी। मोबाइल नहीं चला रहे थे, अभी बच्चों को सुला के लाए, जब से वो परेशान था रो रो के। कोई आया देखने उसको? परेशान हो, हम सबे, हम सब बैठ के बेना डोलावत ही ना। जाइए वहाँ भूसा उसा दीजिए, आपस हल्ला ना करिए, ठीक है ना? अरे तो भैया, हम सबे जाई भैंसी के चारा दे, तू का करबू हियाँ बैठ के, हैं? बच्चे देख रहे हैं। बच्चा देख रहे जौन है, हम सबे तो बच्चा कभो न देखे, न देखे है, न देख पाऊ ना। जा उठ के भैंस से चारा आप दे। जाइए, चारा दे के आइए। अरे बाप रे। कुछ काम वाम करना नहीं, बस हल्ला, दाई बाबा दोनों हल्ला करत रहते। अरे मोरी माई रे। उठिए जल्दी, चलिए। अरे, अरे, उठिए। ए भाई, अरे मोर भैया रहा है, हम चलिए। जात है भैया, अरे जात है भैया, जल्दी उठिए। जात है, डाई दे पैर, अरे भाई हो। ए पतो, अरे मोर भाई। उठिए। भाई, जाए गाड़ी में, ओ ससुर का जनी का घूमा था। काम धंधा करक नहीं, नखरा इतने हैं कि अरे मार के अपनी सबसे को, ए भगवान, अरे भाई रे, रात आई भाई, अरे भाई। काम हम करक नहीं है, बस बहाना इतने इनके नखरे हैं, बस दाई बाबा के दोनों के। हम खाई सी तो वो तो छोड़ के चली गई। देखो तो आज बर्तन न धोई सी तो आज कूची जाई अच्छे से। हमार किस्मत फूट गई रे बाबा। के के लाने रो रहा है इतना? ये जौन प्लेट खा के रखा है, देखो धोई, माई धोई का? का करी रोई ना, इतना आजाद जवन कर दे आज सबे। का आजाद कर दे? जितना किया मन ना आया। ज्यादा मुंह नहीं चला था तुम्हारा, ज्यादा मुंह नहीं चला था। बहुत तुम करिए अभी ऐसे। मत कर, मत कर, हाँ? मत कर, हाँ? मत कर, मत कर, मत कर, मत कर, मत कर, मत कर, मत कर। काहे मारत है बे? चुप रहा बाबू। ई माई मारत रही, जो ना ऐसी पूछा काहे मारे से? अरे बेटवा, काहे मारे माई, बता। नहीं, नहीं, ना मारूंगी, ना मारूंगी। ए माई, काहे मारे से? का बा बता माई? अरे, अरे, माई। आओ, आओ, भैया। माई काहे मारे से बता। रोजी, रोजी भैया, रोजी, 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 रोजी। चुप रहा बाबू, पहले सुनो माई का बात है। का भरे? सुबेरे से हमार मूड़ पिरावे बेटा। खाना मांगे, खाना नाहीं दे। आराम करत रहे, आराम। आग चढ़ाई लाद रहे, क्या जाए भाई। बाबू, अरे, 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 रहे दे, रहे दे, रहे दे, रहे दे, ससुरवा, रहे दे। अरे, रहे दे, रहे दे, बेटवा, रहे दे। अरे, रहे दे, बेटवा, रहे दे, रहे दे। अरे, रहे दे, ससुरवा, काहे बरे नकिया कटावा था? अरे बाप, आ बिटिया, भाग, भाग। नहीं, ये आगे मेरे को उल्टा सीधा बोल रही है, क्या बोलेंगे? क्या बोली है? मेरे को गलत सलत बोल रही है। चुप, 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 चुप। गलत और सलत, गलत और सलत का होता है? अरे चुप रे ससुरवा, ना मार भाई, गिरिन पर दे। अरे बच्चे को देखो कि कहाँ उठ गया। तू तो ससुर पागल है, तू होकी होकी लुकुर लुकुर कर रहा। अरे हम घूमे बेटवा की नाती हमार बोका के खेलावे? तू गुस्सा है ना? तू तो खबर है, तू ना खिला सकता का नाती के? अरे ससुरवा तो गोरुआ का हम देखा था, खेती बारी अब देख तू कहाँ रहा है? गोरुआ का तू साँड़ पाले है का? अरे हाँ? ससुरवा भैंसिया का तो हर राजा आई खियाई। अरे तोहरे भैंस और साँड़ ही फरात है। भैंस साँड़ फरात है, तो काहे मारे लगे हो का? मरवावा, उस मरवावा तू। अरे ससुरवा मारे के अब का करी? बेटवा देखा। ए, चुप रहो, अच्छा, चुप और जो है, मुंह काट के चुप रहो, चुप रहो। बेटवा, अगर ऐसे झगड़ा लड़ाई करबा, तो पूरे गांव में होई कि फेकुआ के पतोह बेटवा मेहरारू मार झगड़ा करे, बेटवा इज्जत चली जाई। ई जो ना पतोह सास को मारे इज्जत बनत बिया। अरे गलत तो करे बे बिटिया। मारे रे। अरे, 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 रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे ससुरवा। अरे, रहा दे, अरे, रहा दे ससुरवा, काहे मारे, रहा दे, रहा दे। अरे, रहा दे, रहा दे, काहे ससुरवा बदमाशी करे रे भाई? सही से फोड़ फाड़ दे ससुर की तो शांत ही रहा। भाग बिटिया। अरे बिटिया, तू जवान आए गलती कर, अरे बाप रे, देखा था, मारे ससुरवा ओकर कोखवा ओकर फाड़ दिया। बिना मतलब का दिमाग खराब जिन कर। घुस जाओ कोखवा में, घुस जाओ। अरे ससुर मैं हूँ। फोड़ फाड़ दे तोहार, समझे ना? ओकर कोखवा झांका था हियां से। अरे तो ससुरवा मार दे, तो डॉक्टरी तो ले जाए के पड़ी, ससुरवा के का दिक्कत होई? कम से कम देखा, इतना मार खाए, हमार चोट ना देखा। अरे तो तू तो म्या म्या कर दिया। धोखा, धोखा देखा दे बा। अरे कंचोदव कनी चुप्पी रहा। पतोह हुआ त जहाँ के सुनी त कही एनहने गलती यहाँ करत है, पतोहिया के मारत है, भियान लिखाई देई, त ससुर भोगा। जा, वो कोखा लेके रहा तू। कोखा लेके रहा। अच्छा, ए बिटिया, सुन, सुन। माई चुप रह। अच्छा, सुन। हम तोका गलती शराब देत हई। ए, माई, अरे! माई तोका शराब देत या पी जाए ले। हम तोका शराब देत हई, कबहू सुखी न रहबू। अच्छा, सुन बिटिया, सुन, सुन। अरे, चुप रहा तू, तू तो मैं ना। बिटिया, गलती मान ले, सास हुआ टाई, अब ऐसी गलती न करबे ना। ना करूंगी, लेकिन ये भी ना बोलेंगी। नहीं बोली, गलती मान, गलती मान, गलती मान, गलती मान। गलती मान, गोड़ गिर हमरे। अरे, वो गिर तोर पति, गिर ले, हरामजादी, गिर, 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 गोड़। जैसे हमारे साथ कर दिया ना, गलतियाँ मान ले। गोड़ गिर। वैसे तो चल, गोड़ गिर। हाँ, ठीक है। माफ कर दीजिए मेरे को। हियाँ कहाँ नीचे? माफ कर दीजिए मम्मी मेरे को। अरे, माफ कर दे भैया, अब गलती तो माने तो का करे, तो हाथ चाटा ही गोड़वा। हमार का जाने। अरे, तो ससुरवा फिर का बाबू? उठ, उठ बिटिया, उठ। उठ, उठ बिटिया, उठ। देखा त हमार फूल है पतो, गुलरी के फूल है पतो, एकदम कोमिलान जात, मार मार के ओकर ससुर कोखा फाड़ डाइन, हरामी ससुर। अरे बेटवा, एस पतोह पउबे ना, जैसे गुलरी के फूल देखा त हमार पतोह। एस, एस पतोह केहू के ना मिली, ससुरो को धके चौपाई, माई ससुरो पे। अरे त बेटवा ससुर सास को दोनों जने तबाह पे अरे त बेटवा, तोहरा ही बढ़ा। कह दे लाइके मरी गाड़ा हुई साथे रहा। अरे यही मार खाए जाई नतिया बा। माई के लेके रहा, तू ओका लेके रहा। जा, जा ससुर, जा देख तू कब तक कहाँ पावत खाए कमाई। हम जा, हम प्रधान खिया। अरे। बताओ, हमारे मेहरारू में बाबू रख ले हैं। अरे तो ससुर, मर, हमरे बेटा ना दिमाग खराब करे। हमरे बेटा ना खाए। अरे कंचोदो बहिन। देखा था? ना करा, ना करा, ना। तो कहा था, हम लिया के रखब। अरे तो ससुर, घरे में झगड़ा लड़ाई मत कर बेटवा, जवन है नाही नाक कट जाई पूरे गौना में कि फेकुआ के पतो बेटवा मेहरारू लड़त है, ससुरवा लिखाई देही जाए के करे करे नैहरवा वाले तो फंस जाबे जेल में बेटवा। ऐसी भल भैया हरे सबके मिलजुल के रह, मिल के रहबे ना बिटिया। आज के बाद माई के ऊपर, मम्मी को बोलिए। बाबू के ऊपर हाथ ना उठाओ। ना उठाबे ना बिटिया? ना उठाए। हाँ, चल। ऐसे ज्यादा ही बराबर है। अरे चुप रहा बाबू। गलती मान दिया। अच्छा, चला। भैया, अब भैया हरे केहू जने गलती जिन करत जात जाए, बिटिया तुहू जैसे तोहका बिटिया के दर्जा दे बिटिया, वैसे बिटिया की ना रहा, पतो बिटिया एक समान होती बिटिया। ठीक है। लड़ाई झगड़ा ना करे, सास महतारी के समान होती। एक महतारी छोड़े है बिटिया, तो एक महतारी पाए है। हाँ, झगड़ा लड़ाई ना करे चाहे बिटिया। आ, कहाँ कोखिया फारे ही ओकर? फिर वही बतिया तो भाई तोहार फोड़ दिए। झूठे कोखिया फाड़ चल, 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 चल बिटिया, चल, चल घर में, चल, चल, चल। हेवा देखा। चल बे, चल, चलता हूँ रे, चल, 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 ओका कवारी में भर के हेवा लिया जात। अरे, फिर भाई मार दे बेटा, हर ये आ जा, ये फिर मारी का रे? अरे, जा रे। फिर मारी का रे? जा, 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 सेवा कर, जा। चल, ए बेटवा, सुन बेटवा, लड़ाई ना करे होता है। बेटवा, समझा देबे ओका चार दिन में, तो सब समझ जाई। भाई, नहीं न देले बात समझ जाई बेटवा, अपने खियन जैसे ढल जाई वह। नमस्कार भैया हरा, एसके खन्ना कॉमेडी चैनल में आप सबको स्वागत है। भाई, जो हमारे लोग कई वीडियो देखे भैया हरा, मनोरंजन वीडियो है, और देखा जो पतोह अपने सास को और ससुर को बहुत सताएस। तो भैया, हम सब माई बहनिया से यही कहब, हाथ जोड़ के विनती है, पूरे हिंदुस्तान के महिला से, माई बहनिया से विनती है कि जैसे हमार औरत करेस हमरे माई बाप के साथे, ऐसा कौनो माई बहन जिन करे अपने सास ससुर के साथे। और वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो को लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें। आप सबको बहुत बहुत धन्यवाद। और भैया हरा, हम एसके खन्ना आप सबसे विनम्र निवेदन।